गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय। की आरज़ू जगाऊं अगर तुम कहो। का हाल है हो मजनू लाल? लुटावन भाई कहत रहे कि आए हैं मजनू लाल। हाँ, का हाल है, मजा में हो? मस्ती मजा लेने के लिए आ गया हूँ, अभी तो रहना है यहाँ। बुआ जी और फूफा जी कहते हैं कि कम से कम एक महीना रहना है आपको यहाँ। एक महीने में आप सबका दिल जीतना है, आपके साथ मस्ती करना है, आपके साथ गाना है, आपके साथ झूमना है, आप लोगों को झुमाना है, यही सब काम करना है फूफा जी। और बताइए। लुटावन हमार भाई है तो तू उनके सरपूत आओ तो मानो हमरो सरपूत आओ। अरे हमरा का नाम काली है और हमरी जबान भी काली है। हमरा का नाम काली है और हमरी जबान भी काली है। अरे कुछ नहीं होगा हमरा मुन्ना को। अगर हमरा मुन्ना को कुछ हो गया तो आग लगा दूंगा, क्योंकि हमरा का नाम काली है। तोहार नाम काली है, तोहार जुबान काली है। हे बच्चा, कहूँ इलाज कराऊ, कहूँ दवाई कराऊ, कहूँ डॉक्टर का दिखाऊ। ये हमका लागत है लाइलाज बीमारी होइगा तोरे। ये कौन रोग होइगा तुका मुन्ना? कहूँ दवाई कराओ, अस्पताल में जाओ, भर्ती रहो। आप कुछ भी कहो फूफा जी, आप कुछ भी कहो, आपकी बात का बुरा नहीं मानने वाला, क्योंकि मैं मजनू लाल हूँ और मजनू लाल का काम है सिर्फ खुश रहना और खुश रखना। ये बाना उतारो जाए कहूँ और भैया, बच्चा रे, बहुत देखा है बाना। ये लुटावन का सुनाओ और निहोरन भौजी का सुनाओ। ये हमका ना सुनाओ बच्चा है, हमका देखा था या हम लिहे रही थे या। हाँ, समझावन दास का हम साथे राखी थे, बड़े बड़े लोगन का समझाए चुके हैं। और तू सरपूत लागा तो हम चाहे थे तुका समझावे ना पड़े, तू खुदे समझ जाओ मुन्ना, और यही तोहार समझदारी है। यही तोहार समझदारी है भाई। आओ, हाय, तन तनातन तन तन तारा, हाय, मैं तो मर जाऊंगा। तेरी तिरछी नजर से बच के कहाँ जाऊंगा? आओ, हाय। अच्छा, आओ, ई कौन डायलॉग है, ई कौन संवाद है, ई कौन बाना उतारत हो? अच्छा, तेरी तिरछी नजर से बच के कहाँ जाऊंगा? अरे, कहूँ बुड़बुड़ाई मर जाओ, कहूँ कुआं तार ले लो, कहाँ जाबो? कुछ भी कहो फूफा जी, आप जब इस तरह का कहते हो ना, तो आपको चिढ़ाने में बड़ा मजा आता है। हाँ, तेरी तिरछी नजर से बच के कहाँ जाऊंगा? अरे, मर तो जाबे करी हो, आज नहीं तो काल तुका मरे के, जब तुम्हारी हाल है, तो तुका मरिन जाए के मुन्ना। हमको लगता है कि भौकाली फूफा के यहाँ कथा हो रहा है, श्री सत्यनारायण भगवान की कथा चल रही है। आहा हा हा, आहा हा हा, श्रीमन नारायण, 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 नारायण। कहाँ सत्यनारायण की कथा होत है? तो जाओ तू प्रसाद खाओ जाए, सत्यनारायण का हम अपने मन मा बसाया हम। तो हम चलते हैं, कथा हो रही है, हम प्रसाद ग्रहण करने के लिए। आप भी हमारे साथ आएं, प्रसाद वगैरह ले लें। और सत्यनारायण भगवान का हम अंतरात्मा मानी थे, जब हमारा मन करी अपने द्वारे पर सत्यनारायण भगवान कथा सुनाब, पूरा गांव बुलाई, प्रसाद खवाई। एक बात जान लीजिए, अगर सत्यनारायण भगवान की कथा का प्रसाद नहीं लोगे तो एक बात जान लो, बहुत बड़ा पाप लगेगा। और इतना बड़ा पाप लगेगा कि जो ये लाठी लेकर चल रहे हो, कल से तुमको लाठी नसीब नहीं होगी। जो तुम कपड़े पहन रहे हो, ये कल से कपड़ा नसीब नहीं होगा। मेरी बात का बुरा मत मानो फूफा जी, तुम चाहो तो मुझे मारो, मारो, मारो और मारते ही रहो, लेकिन जो कहना है मैं कह के ही रहूंगा फूफा जी। जाओ मुन्ना, जाओ। ए, जाओ, नंगा के दिमाग खराब करियो तो, ए मुन्ना, ई पैंट बुशर्ट उतार ले है नंगा, 2 मिनट के अंदर, जानत हो? और तू ये नंगे जइहो, लुटावन भैया की है यहाँ की नंगा, नंगे पठा दीन हमरे मजनू लाल का। अरे, जो सत्यनारायण भगवान का प्रसाद नहीं खाएगा, एक बात जान लीजिए, वो भोजन करने लायक नहीं रहेगा, कुछ भी नहीं खा पाएगा, उसके सारे दांत गिर जाएंगे। इसलिए कहता हूँ, मेरे साथ आओ, प्रसाद खाओ। हे बच्चा, तोहार नाम मजनू है, कहूँ जाओ लैला हेरो। हाँ, और गाँव हमरे हेरो ना। हे, बहुत बुरा गाँव है वो, बहुत बुरा मार मारे जाबो तू है। कुछ भी कहो नंगा फूफा, आपसे बात करके बड़ा अच्छा लगा। अब तो आया हूँ, गाँव में रहूंगा, मस्ती करना है, अभी तो यहाँ समय बिताना है। तो चलता हूँ मैं प्रसाद लेने के लिए। मैं चाहता हूँ प्रसाद लेने के लिए आप भी आएं। तो जाओ मुन्ना, कथा सुनो, प्रसाद खाओ। और का बताई तुसे, चले नंगा मिसिर। कुछ भी कहो फूफा जी, मजनू लाल चला प्रसाद खाने। इदं प्रजापते स्वाहा, इदम् अग्नि। ॐ इदम् ॐ अग्नि, इदं प्रजापते स्वाहा, इदम् अग्नि नमः। ओम इदं प्रजापति स्वाहा, इदं अग्नि नमः। अरे तई सुन्यो, कहाँ गयो? का बा, बरबरात हो? हाँ, का बा? अरे कहा कजरी तीज है, कुछ सर सामान नहीं बा? कजरी तीज है? अब का मांगत हो? काहे, तू नहीं जानता? कजरी तीज है, तू का नहीं पता है? दादा भूखी प्यासी रहे क है, पूजा पाठ करे क है। भूखी है? हाँ, अब चली तोहार खूसा बंदा लाई, ओमहा 250-300 लगाई, तो तोहार फर फरहार लाई, ओमहा 100-150 लगाई, रुपया कौन ढार हलाई थे? तो फरहार हमरे खातिर ना लायो, तोहार फरहार लावा, हम खाबे ना करब। तो कहाँ गए मजनू लाल? पठाई दो जाए चौराहा, ले आवे तोहार सामान जौन मगइबे हो। मजनू लाल गया है कथा सुनाए। हाँ, तोरे भाई बाजी के यहाँ। हाँ, जेका दिन भर रटा करत हो। हाँ, भौकाली, भौकाली के गया है तोरे। अच्छा, कथा सुनाई गया है। अब तोहार संती बलौआ गाँव में वही करिहैं। तू कहूँ बलौआ करे ना जइहो, कहूँ कथा होई, कोई के मूड़न छेदन परी, कोई के बरही छट्ठी परी, तो अब तू ना जइहो, मजनू लाल जइहैं तोहार संती करे। हे तो जाओ दतुइन कुल्ला करो जाए, और बरबर बरबर करो ना ठंग जाए ना, जाओ दतुइन कुल्ला अपन करो जाए। का का मगावे क है? का का मगावे क है? अरे वहाँ सिंगार के सामान आई, अब भूखी रहब हम। पैसा धरा है मेरे सदरी में, निकाल लियो और दे दियो, मगाए लियो। देवता पितर के कुछ करे लागो, कुछ पूजा पाठ जो कर सोचो कि कई डारी। अरे दादा, तू अस बरबरात हो कि पूछो। अरे सच्चे मन से भगवान का एक लोटा जल दियो और उनके सच्चे मन से मानो, यह बहुत है। दिखावा नाई करत है, भगवान ही नाई कहनी कि हमरे खातिर उजरी जाओ। खूब बरबरात हो तू। जाओ, जाओ, मटको जाओ, हेलो, जाओ। एक जने तोरे भतीज आया है। अरे, हम उनका रखा में बाजान, गाँव को फौजदारी ना कराई। हाँ, अरे, वो सबके बहाने उतारत घूमत है, कहूँ हियाँ ताकत है, कहूँ हुआँ ताकत है, कहूँ हुआँ झाँकत है। यही में कूट डरे जी है, कूट। ये तो बड़बड़ाओ ना, आवत है, आवत है। वाह, गाना गौता आवत है। अरे, बहुत बड़े गवैया। आवत। उन्हन का कहि दियो, हम चली था अपने, हमका टाइम नहीं है, हम चली अपन काम करी चले। आवत हूँ, उनसे कहि दियो। वो क्या बात है बुआ जी, क्या कर रही हो? आई गयो भैया, मजनू लाल, बड़ा देर लगाई दियो बच्चा। अरे, हम गए थे प्रसाद लेने, भौकाली फूफा के यहाँ सत्यनारायण भगवान की कथा चल रही थी, तो हमने सोचा जाके प्रसाद खा लें। प्रसाद खाना चाहिए बुआ जी, और आप ही ने तो कहा था कि चले जाइए। एक काम करो, चले जाओ चौराहा, चौराहा चले जाओ और वहाँ से कुछ खूसा बंदा ले आओ, सिंगार का सामान और पूजा पाठ के धूप बत्ती, अगरबत्ती, फल, ये सब ले आओ जा बच्चा। कजरी तीज का सामान जरूर लेकर आऊंगा मैं। दुकान वालों को तो पता ही होता है बुआ जी कि कजरी तीज के पूजा पाठ में कौन सा सामान लगता है, कौन सा श्रृंगार की वस्तुएं लगती हैं। वो तो दे ही देंगे बुआ जी, वो तो दे ही देंगे। ए भैया, अभी एक जन का वहाँ पठायन है, अब उनसे भवा है। आए, अब उनका सुनाए हैं और तुहका सुनावे ना पड़े बच्चा, ई हमरे सामने बोलो ना, बहाना उतारब बंद करो। कुछ नीक नाहीं लागत है, जब जीव नाहीं नीक रहत है, मन नाहीं नीक रहत है, तो कुछ नाहीं नीक लागत है। और ई सब बोलो ना मजनू लाल। बुआ जी, तुम तो जानती हो, मजनू लाल को तुम्हारा इस तरह दोनों लोगों का लड़ना अच्छा नहीं लगता। या भाषा सीख के आया है तू, पता नहीं का करो तू, पता नहीं का करो तू। वैसे एक बात कहनी थी बुआ जी, तुम फूफा से बहुत प्यार करती हो ना, इसलिए हर किसी की आवाज तुम्हें फूफा की आवाज लगती है। हाँ, हमका कौओ चिरई जो बोलत है तो लागत है वही बोलत है, मूसो बिलार जो बोलत है तो लागत है वही बोलत है। सही कहा था तू। क्या बात कर रही हो बुआ जी, क्या बात कर रही हो? इस तरह बोलते नहीं बुआ जी, इस तरह नहीं बोलते। फूफा जी आपको बहुत चाहते हैं और आप भी फूफा को बहुत चाहते हैं। मैं तो कुछ नहीं बोलूंगा। जाओ अब मटकाओ ना, देर न करो, जाओ चले जाओ, जल्दी आओ। बुआ जी, आप जो जो बोली है मैं सब लेके आऊंगा। बस एक काम करना बुआ जी, मेरे जाने के बाद में फूफा से किसी बात के लिए लड़ाई नहीं होनी चाहिए। हे भैया, तो ये मटकाओ ना, ए बच्चा, इधर बोलो ना, हमरे कुछ समझ में आवत नहीं है तुम्हारी बोली बानी। और नीक नीक जायो, नीक नीक आयो, और मोटरसाइकिल खूब तेज चलायो ना। आराम से जाओ, मजनू लाल चलता है। ये हमार गाँव, इनसे कुछ कहो तो कहो मजनू लाल ना होते हमार, तो हमार सामान ना होते, हम कौनो पूजा पाठ का सामान ना मंगाए पाए। हमरे मजनू लाल गया है। बाबा नगरिया बड़ी दूर है। मजनू लाल हमरे चौराहा नक जात होइहैं। हाँ, अब हमार मजनू लाल वह सर सामान लेत होइहैं। सर सामान लेके मजनू लाल हमार अब आई जइहैं। अरे चल चुके हैं मजनू लाल, मजनू लाल का हमरे बिजली जानो, भर्र से जइहैं, भर्र से सामान लेके भर्र से आवत होइहैं। अब देर लगे है मजनू लाल, हुआँ चल दीन होइहैं, आवत होइहैं मजनू लाल हमरे। चली दादा, जौन और काम धंधा है तो निपटाए लेई। आवत होइहैं मजनू लाल, अभी मजनू लाल हमरे कुछ खाया नहीं। अरे दादा हो, अरे राम हो, अरे बाप रे।